पेट से निकलल तोहार मेहरारू राँड़ कइ दे। अरे, तो का सारे नाटा मारत पाई ना। कौनो मूतत हा का सारे? कौनो मूतत हा का यार? चल देखी तो। हमरो ऊपर। आराम से आया यार। आराम से आवत है। आराम से। का यार तू? अरे, पागल हो गया का तू? अरे, देखा था यार, कांटा गड़ गया। कांटा गड़ गया। मार हमार गाड़ काट था, कांटा गड़ गया, बताओ, चला, बताओ। चला, चला, चला। तू ठेलबे हमका? ठेलत ना ही भैया, ठेलत ना ही। ठेलत ना ही। हाँ। तू जान ला तो हिस्सो ना लगोबा, जान ला फिर। नहीं, नहीं, ये भैया, हिस्सा चाहिए हमका। घर में तो भूखे मर जाइए। नहीं, नहीं भैया, भूखा ना मरे चाहिए। चला, चला, उठा, उठा। तो हमसे गद्दारी ना करे। उठा, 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 उठा भैया, चला, चला, आओ दे। चला, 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 चला। आवा, चला। मारे तो एकदम दिमाग खराब कर दे है। का दिमाग खराब कर दे? कुल लागे कि नहीं? देखा था, इतना ऊंच है, जब कैसे चला जाए? इधर चोरी करे बे तू? नहीं, अब की ठीक। अगर पुलिस से बचे के बाटे, ई तरह दादा भटके के पड़ी। हाँ, हाँ, सही है भैया। और चला का तो सड़की उड़की कुछ माल पानी हाथे में आवे, ये दर दर भटके भाई, इसे ये कुछ भटके कुछ मिले? नहीं भैया, ना। कुछ ना मिले। ना मिले। बुढ़ाई दांत तो एकदम छटिया गया एकदम तू। चला। चला। एक काम ना काज, एकदम। चल, चला, चला, चला भैया, चला। बड़ी थकाई लाग गया है बेटो, हम चोरी वोरी कर पाऊ ना। चोरी नहीं करबे, 1 रुपये तोका मिले ना, सीधे सी बात यह भाई। रुको, रुको, रुको बेटा, रुको। तुझे देखा तो चाँद नजर आती थी। भाई दा, ये तू रोमांटिक मूड में मार एक झाप है ना, चोरी सोरी नहीं करे, यहाँ आया तो चाँद नजर आवत यहाँ है। काहे रोज रोज मारा था बेटवा तू हमका? क्या मतलब, माँ इज्जत खतरे में बाटे। चला। क्या नजर आवत यहाँ है? मारा भाई, छोड़, छोड़। नहीं भैया। ए, छोड़, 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 छोड़। छोड़ जल्दी। बतावा ले, हमार इतना सोना चांदी रहन, सब चोरवन लूट लेकिन भगवान, अब हम का मुँह दिखाई अपने घरे? हमरे बूढ़ा इतना गहना दे रहे, हमको सब चोरवन लूट लेकिन हे भगवान, केहू मिलतो नहीं यार। कैसे हम बताई भगवान, केहू नहीं बाटे। बताओ, हमारे सोने को हम कंगनवो रहन, चैनियो रहन, 10,000 रुपये वो हमारे मनसेधुआ दे रहन। हम केका देबे, केहू दिखातो नहीं है, केहू बतौतो नहीं है। ए भाई। सारे कहाँ है? तो वहीं। गैया सारे कहाँ आपकी एक पंडिल में सीधा थाने पहुँची। चलो ठीक है, ले। लावा बनाई। ये यहाँ है। हाँ। राजेश प्रधान बहुत दिन से चलता है, अबे मरे ना है। ना, अबे जिंदा है कि? का जानी कितना इनका खाए वाले मर गए हैं बेचारे, लेकिन ये ना मरे ना। मर गई है तो प्रधान बंद हो जाए, खाबे का? सही कहा, सही कहा। धैली? धैला, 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 का ये तो चमन परास, तनी हुआँ खट्टा हो जाए बस। और का? कहा था ये हवलदार? हाँ, सर। ये हो छिनारी कहाँ सारे अब कहाँ? का होता है, गधा हैं? कहा था ये हवलदार? हाँ। कितना दिन हम तो डंडा ले टहरत रहावा जाए पीछे पीछे सब साय भरन के। ऐसे कि कोनो बड़ा काम कीन जाए, सारे कहाँ रातों रात प्रमोशन हो जाए, बड़े होता। हवलदार, हाँ। ज्यादा फनफना जिन, नाहीं कौनो पेल दिहे गोली, प्रमोशन के बदले डिमोशन हुई है, समझे? सही, सही कहा, सही कहा। ठीक है। हवलदार, लालच बुरी बला है। बला है। हाँ ना, लसुरतिया लागत है, पेशाब के लिए चली। हाँ, चलो ठीक है। बैठा, हम आवत है पेशाब करके आए। ठीक है। अरे भाई रे। जल्दी आवा। तुरंत। हमरे थाने में दू ठी हवलदार रहा, आ सुबेरे से होई गए दोपहर, और अबे तक ड्यूटी देखाने ना, का जनी कहाँ मर गए। आवे दे तो आज इनके अच्छे से खबर ली थी। पहले मैं देखा जा का का बात है। अरे, और मोबाइल। मोबाइल। अरे। अरे यार। अरे यार। का का बा भाई? चश्मा, अरे, केहू चश्मा। पैसवा नहीं है का यार, हिमा? बाटे तो यार। है तो यार। सब है यार, सब है, पैसा ना ले। या। का यार, पानी बरसत बा का यार? है यार। ऐसे लागत है जन्नत में चला गया है। कौनो मूता तहाँ का सार? कौनो मूता तहाँ का यार? चल देखी तो। हमरो ऊपर। कौन यार सरसा मत आई है? हरामखोर के। चल देखी बताई तो। देखा था, मुँह देख पीछे हमारे। साला कितना गंधात बा यार कपड़वा हमारे। भाई चल रही ना बता है। चल तो। चल। कौन है रे? दिखा मेरा मुँह तो ताऊ ऊपर हमरे। हैं? जय हिंद साहब। जय हिंद सर। जय हिंद, जाए भाड़ में साले। पहले बैग किसका ले जा रहा है, बैग? साहब, बैग ये हमरे मेहरारू के। मेहरारू क्या? हाँ। इसमें क्या है, दिखाओ। एमन साहब, ये सब बाटे, खिचड़ी उचड़ी बाटे। हवलदार, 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 हवलदार। अरे, मारे का पहले। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। क्या हुआ? अरे साहब। साले, औरत के जो है, बैग साले छीन के ले जा रहे हैं, बैग। अरे बुड्ढा। बैग हमारे मेहरारू का। अरे भाई, मारेंगे तो 4 लाख ना। मैडम जाओ, जाओ आप, जाओ। तुम जाओ। तुमको साले ले चलेंगे थाने अब। ए, क्या करता है इधर, हैं? हवलदार। चोरी कर रहा है। हवलदार। हैं? चलो, चलो थाने इसको। ले चलो। चल। हरामखोर चोरी करता है सरेआम साला। चल बुड्ढे। चल। साहब छोड़ दे, कहा दिन जनते ना हमके ही। साले हमसे पंगा, ये लड़के देखा था, मुँह में कहीं डाला, लड़के कहीं घूंच गए साले हरामखोर। हमको जानते के ही, जनता हम। चल, तोका थाने में बताई था कि हम के ही। चल। नहीं चला इनका। चल साले, चल। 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 हवलदार। जय हिंद मैडम। हवलदार सारे छोड़ दे, नहीं तो जला तो जिंदगी ले लेवे का जान ले। आ ड्यूटिया होत रहत केहू पकड़ ले रही का कि मेहरारू के लुआ धोवे लागे है। अरे मैडम, आपको एक से एक बात बोल रहा थी ना, आवत रहे थोड़ी चोर मिल गए, वो नहीं के पकड़त रहे। तो चोर गएन कहाँ? यार, ढकेले तो भाई के अंदर बा। अंदर? हाँ। अच्छा, अच्छा। का मैडम? हाँ। खूंखार चोर पकड़ने जाने पर 1 लाख का इनाम। ई बतिया सही है? अउ का तोका देखात है झूठा? अरे मैडम, इही सारे तो पकड़ के लेके आवत हई हम। नहीं। हाँ, चला देखाई, आवा। चला। पकड़ा का? अरे यार, हमारे लागत है, आवा, आवा मैडम, आवा, आवा मैडम, आवा। ए आवा सारे, आ, जौने फुटिये लाग रही। पहचाना? जय हिंद मैडम। जय हिंद, जय हिंद। हाँ, सही कहत रहे हवलदार। अबकी जान ल्या, तू बहुत नेक काम करे यहाँ। बहुत, बहुत नेक काम करे ही, अबकी हमका बना दे इंस्पेक्टर। बन गया इंस्पेक्टर, और तोका 1 लाख रुपया इनाम। इनामो मिले, और तोका ड्यूटी ऊपर हो जावे। मतलब प्रमोशन। प्रमोशन। प्रमोशन? ज्यादा बोलबे, मारब सारे भाई मुँह ना पर वहीं। हमका निकले दे, तो डिमोशन करा दे। डिमोशन ना भाई, देखा था लठिया, मार के सारे हम कपार फाड़ देता है। जेल से निकलल तोहार मेहरारू राड़ कइ दे। अरे तोका सारे नाटा मारत भाई ना, बेल हो जाबे। चल, चल। नहीं। अपने घर में कुत्ता शेर होत है। कुत्ता? ये लठिया ना, डाल देब ना मुहना में, अल्लाह के मर जाबे। ज्यादा बोलबे तो। चल, अंदर बैठ। चला मैडम, मैडम चला भाई, चला, चला। हवलदार। हाँ मैडम। हमारी मीटिंग है और तुम इनका ख्याल रखना, ठीक है? भाग के जाने ना पाए साले को। अरे बिल्कुल ना जा देबे सारे कहाँ। हम जा रहे हैं वहाँ, अभी आएंगे थोड़ी देर बाद, ठीक है? ठीक है, ठीक है मैडम। जय हिंद मैडम। जय। हवलदार। हाँ, हवलदार। आज तो हमार तहाँ 1 लाख रुपया इनाम फिक्स। हाँ, सही है। ना? और का? चला, इनका सारे कहाँ बराबर ध्यान रखे रहा। नहीं, नहीं, एकदम ध्यान दीन से बढ़िया ड्यूटी निभावा जाए। बढ़िया दमदार। हाँ। अच्छा, ई बताओ, कौन नामी चोर बा का सारी? और का, तबे तो 1 लाख रुपया इनाम धरा है, नहीं तो कैसे धरा रहा? लागत है हम तो बड़वार हाथ मारे। अब हमका लागत है, हम ना तो आए यार, कौन नामियर बा, तब सारे के फोटो लागी बा, देखत हा मुहना सारे के। हाँ। तो सारे के मारत मुहना सारे के पता होइ जाए। सही कहत हा। अब लेकिन जेल तोड़ ओड़ भाग लिहे सारे। हाँ, सही कहत हा। चला, वो पार रहा तू। जय हिंद साहेब। जय हिंद, जय हिंद। का बा रे? क्या है बुड्ढा? साहेब, कुछ जुगाड़ ना हो पाए? कथा के जुगाड़ रे? अरे कुछ ले दे के छोड़ दे। मार देब सारे मुँहे पे लाठी। साहेब, बोल। साहेब। हाँ, बोलो। इहो लेते हैं। ना, दारू वारू ना। साहेब, आप ले आए का? अंदर आवा साहेब। अरे हवलदार, अब ऐसे मौका ना मिले। आवा साहेब। मिलेगा तो नहीं। ब्रांडेड लेहे बा। चलो। आवा साहेब, आवा, आवा। आवा चली। आवा, मैडम गई न, टेंशन ना ना। कौनो दिक्कत ना हो। कबे? तोहन कहूँ चलाकी इतना लगावत है? हाँ? एहमन कौन चलाकी है साहेब? नहीं, दारू पिया कुछ गलत काम कर जा। ना, नहीं साहेब, जौन है हम तो हवलदार, भाई, भाई। को लग रहा है कुछ चाल कर रहे हैं दोनों। अरे साहेब बतावा, जेल आपके, दारू हमारे, हम पियाउब, खियाउब, मऊ पियब, जौन आपको होए, उहे मऊ होए। आवा, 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 चला देख। फ्री के रसपान कीन जाए, आवा। ये ना बोल चला किया भाई। सही है। ना? नहीं भाई। आवा, चलो, आवा, हवलदार। तीन जना हो जा रहे। केहू देखत तो ना है ना? नहीं, कोई नहीं देख रहा है। आवा, आवा हवलदार। आहा, तो महुआ ले आ गई। साहेब, एकदम ओरिजिनल आटा है। हाँ। बस मारा और जा बाहर, आराम करी महू। देखा था साहेब? हाँ, हाँ, हाँ। ना यार, सब दिन दिखाओ साहेब, नहीं सब ले लिए। साहेब मारा। ले सती बताओ पकड़। साहेब, चेस। लड़ा बुढ़वा। साहेब और? नहीं। एक पैक साहेब और। नहीं रे। साहेब आपका? बड़ा कड़क है, नहीं ले ले साहेब। नहीं, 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 आप ना चाहिए। साहेब, एक पैक और। ले ले साहेब। बस, बस। बस, बस, बस। बस, चला, आराम कीन जाए। इतना बहुत हो गया। हवलदार। हाँ साहेब। चला ड्यूटी पे। चलाओ, चलिए। चल, चल बहरे। यहीं रहे तो नान। ठीक है साहेब, जा। जाना मत, हम लोग बाहर भी बैठे हैं, ठीक है? तो नान अंदर रहा, हमसे बाहर। जा साहेब। A few moments later. नशा आ गया। भूख लगे भयंकर, देखी तो। ये तो साहब हम इतनी ना पिया कि कम पिया। और का? साहेब, ए साहेब। ये सारे मगरमच्छ खरो खरो करता है। मस्त हो जाए। ये मुड़ देखा। अरे, काम करा जाए, और हम तो गेट खुला है, निकल लें जाए। मौका बहुत बढ़िया है। गैन, गैन, गैन। मोबाइल निकाल ले। सारे पैसा वैसा ना ले हैं यहाँ का यार? सुरतिया मिली है। यार, मार दे। क्या? अजी ले आओगे? अरे कंगाला यहाँ रे, कुछ नहीं बा, कुछ नहीं है। गेट खुला पड़ा है। हवलदार, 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 हे हवलदार, हवलदार। जय हिंद मैडम। जय हिंद, जय हिंद। भांग पी के सोवा है का? भांग ना। हे हवलदार, हे। उठा यार। क्या हुआ हवलदार? मैडम का देखा, मैडम आई गई। क्या हुआ मैडम? आ हवलदार, गेट खुला पड़ा है, आ तू दोनों जने भांग पी के सोवत हा का? नहीं, मैं दुपहरिया मनावत रहे। अरे दुपहरिया मनावत हा तो एमे कैदीवे कहाँ भाग गए? कैदीवे? कैदी भाग गए? अरे यार हवलदार। ओ, 1 लाख रुपए चला गया हवलदार। अरे मैडम, आँखें आटे लाग गए, लेकिन सारे ताला वाला तोड़ के भाग गए। ताला का बहरवा तोड़ के भाग गई है? या, या। तोहरे दुइ जने कुछ कला आटे। अरे मैडम, कला ना बाटे, हमसे तो अपन ड्यूटी निभावत ही। तब कैसे भाग गए? का यार हवलदार, मोबाइलिया हमार तू लेहा का यार? चुप रहा, हमरो हेरा गया, हमको लगता है तुम तो नहीं लिए मेरा मोबाइल। नहीं यार। सुनो। इसके मतलब सारे चोर लोग ले गए। हमको लगता है सो गए थे। तुमको दो लात मारे नहीं? आ सुनो। हाँ मैडम। 1 घंटे के अंदर हमको दोनों चोर चाहिए, और नहीं तुम दोनों की नौकरी सस्पेंड कर दूँ। ठीक है, ठीक है मैडम, 1 घंटा के अंदर सारे पकड़ के ना लेके आए तो हम पुलिस के वर्दी उतार देब। हाँ, तो इधर तुरंत जाओ। तुरंत जाए ही मैडम। जय हिंद। चलो हवलदार।